मैया मैहर वाली। हेलो भैया, अरे राम राम। और? भैया, भिखारी के रोल हमार बढ़िया लागत है कि ना, आप सबका कमेंट में बताइए। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सब कैसे बाटे, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइए। भैया रे, ठंडी बहुत तेज पड़ती बा, तो कपड़ा उपड़ा पहने रहिए, फालतू घूमिए ना। अगर काम ना हो तो रजाई के अंदर आराम से पड़े रहिए। भैया, हमार सबके तो काम है या वीडियो शूट करब, अगर वीडियो शूट करब ना तो कमाब ना, कमाब ना तो खाब का? तो यही बिना भैया हमको सबको निकले के पड़त है। तो घरे से कल अपने घरे गए रहे, आज सुबह आवत कितना ज़्यादा ठंडी पड़ रही, इतना ज़्यादा कोहरा पड़ा रहा कि कुछ देखात ना आ रहा। गुन्नू के पापा बाइक चलावत रहे ने, इनके चश्मा पे इतना ज़्यादा शीत पड़ चुकी रहिस है, कहा जिन कुछ। तो ये रे, सब मेहनत बहुत करते हैं, तनिक सपोर्टो करे जाएँ। और हमार ब्लॉग कैसे लागत आप सबका, कमेंट में बताइए, और गलती होए जौन क्षमा करिए, और भैया सपोर्ट जरूर करें हमारे। तो जैसे आप सबका पता होए कि हमार सबके काम या वीडियो बनाउब, शूट करब, तो सब शूट करे पे निकल चुका बाटे। ठीक बा भैया, आप सबका फिर बाद आगे के सीन बाद में दिखाउबे, तब तक के लिए बाय बाय। देखा है सब मैच खेलत बाटे। गुन्नू के पापा वो चली गए रहे, हम सिर्फ ये भाई के अपने सो बरबरात है, बरे है। ये सब बरबरात हन, कहत हन अच्छा ना लागत, माई ना रहती है, बिना बरबरात हन। हाँ। कहत हन नीक ना लगता, विक्रांत तो रोवत रहे हैं वो। देखा, प्रेमवा बाटेन, लल्लू भैया बाटेन, गुन्नू के पापा गेंदा खेलावत बाटेन और जीजा खेलत बाटेन। गुन्नू के पापा आज पहली बार बॉलिंग करत बाटेन, देखा को गेंद लागत कि नाहीं, खेलाए पावत हन कि नाहीं। बॉलिंग मतलब सही खेलाए पावत है कि नाहीं, जीजा के को बैट में लागत ना बा। नहीं, मनई जिन तोड़े, गेंदे तोड़े ठीक रहे। सरपंच जी निकल चुके। ए भैया, का करत बाटे? जा तू खेला। खेल ले। खेल तो सही करता है सब, और का? बैटिंग करे, वीडियो बनावे ना। तो काम का पता रहा, तू बैटिंग करे जात बाटे। भैया रे, खाए पी के सब तैयार होइ गए बाटे, शूटिंग पे निकल चुका बाटे। आज गुन्नू के पापा के बने वीडियो, जेमन गुन्नू के पापा भिखारी के रोल लेहे बाटेन और सब शूटिंग के तैयारी करत बाटेन, स्क्रिप्ट सोचत बाटेन, कैसे। मैया मैहर वाली। हेलो भैया, अरे राम राम। और? भैया, भिखारी के रोल हमार बढ़िया लागत है कि ना, आप सबका कमेंट में बताइए। भैया, या मांगे वाला आइटम हमार जौन में का लेबे और अचानक में एमा बजाऊ सकी थे। बाकी भैया, या देखत होइए, एमा का भरे, यही तो वही कहबे कि भाई, या भरे, देख लिया। गेंदा। फूल गेंदा, वाह। ये सब खाना पीना खाए के सब रेडी होई के शूट पे निकल चुका बाटेन। अबे तक मैच खेलत रहेन है, तो धूप वूप निकली हल्की हल्की, तो कहन अब चला वीडियो शूट करी, नहीं टाइम ज्यादा लागे। या कैमरामैन शिवम भैया, सचिन। भैया। और सब ठीक है भौजी। और सब बढ़िया बा? अब वीडियो शूट हो चलती है। लखा जाता, हाँ, सत्यम और रमेश भैया, अनुपम भैया। अच्छा, उन्हीं सबका लखा बाटे? हाँ, हमें तबे सीन हो पाए। भगवान। अरे भैया आए, अरे। अबे खजूरे, कहबे का खजूरे, कौनो सदमा लग गा का तोरे? अरे सदमा क मारो गोली यार। हमहू भैया एक समय रहा ने बंगला में रहत रहे ही। चार ठी कुकुर हमरे आगे पीछे टहरत रहे ने। कुकुर? हाँ भैया, आदमी उस बंगला में रहता ही ना रहे यार, जौने में रहत रहे। का स्क्रिप्ट बतावत बाटे का प्रेम का? हाँ, बंद करा। अच्छा। एक काट दे। पड़ोसी नहीं, पड़ोसी। ए! तू हूँ और सत्या, ए, आवे। ये आवे। अरे, और ओए, और शिवम दोनों जने जही चलावे। वो पिछले खरौचा रख दिया, रख दिया। भाई, हम बतावत है कैसे हो जानता है। रख दिया। जल्दी जल्दी क्लिप समझावा प्रेम। हियाँ आवा। ए, इस तरह हो जाए, जानती है दीदी? ए, तू जौन आटे, ए, तू इनके हियाँ गए रहू झाड़ू मांगे। हाँ? तो ये कहीं कि जौन आटे झाड़ुइया का घरे लइ जाऊ बहिनी, यहीं लगाइ ला। हाँ? तो आज ये आवत नहीं। ये कहीं यहीं लगाइ ला, कह दे। ई बतावा, हम अपने घरे झाड़ू लगउबे ना करित, हम तोहरे दुआरे झाड़ू लगाउबे? हाँ, इस तरह। झाड़ू ना लगाऊ, तू का करत हो? जैसे ए जौन आटे हमरे मालिक नौकर हेर के लाए हैं, रखे हैं हमरे खातिर। हाँ। तब ये सब आ सकत ही। ए उनसे जाके बतावें, ए उनके मालिक लाए हैं, उनके बिना नौकर रखे हैं, तुहूँ न लाए दे नौकर ओकर। हाँ। ऐसन तरह। ओके। तो आवे फिर कह दे, "कहो, सुने तू नौकर ओकर लाए है का? कैसे, मतलब, कितना पेमेंटिया देत है?" ए, पार्ट 2 ना, पार्ट हो गया, कहानी पता है। एक तो कहानी, अब ओके क्या जौन बता सब, ओके ना। का? ओके। वो जौन तो भैया रे, आप जैसे सुनेन कि प्रेम के मालिक और नौकर, मालकिन और मालिक के सीन दीदी और जीजा करत बाटे। तो गुन्नू के पापा से चलते कह दे, हमरो खातिर रखी नौकर ओकर लाइ दे, काम उम ना करे खोए। ठंडी में बहुत, मतलब, दिक्कत होत है ठंडी में काम करे से। तो गुन्नू के पापा, ए गुन्नू के पापा। हाँ। तो हमरो खातिर एकाठी नौकर ओकर लाइ देते हैं। नौकर का, इंसान न वहन का, तू बताओ बैठी है। हैं? सारी बतिया खतम कइ देहा तू तो। और का, नौकर कौनो इंसान न वहन भैया, नौकरो एक इंसान है। बशर्ते उहइ आए पेटे बिना मान के चला, उनहु बेचारन का करत हन कि दूसरे खियाँ मेहनत मजदूरी करत हन। नौकरी सब करत हन, बस ये तो शहर में जाके नौकरी करत हन, तो देहात में करत हन, शहर में का जात हन, नौकरी ना करत। जो भैया शहर में जाके नौकरी करत हन, तो उनहु नौकर कहलात हन, और जो भैया देहात में नौकरी करत हन, उनहु नौकर कहलात हन। तो एक हिसाब से हमहू मान के चला नौकरे यही, एह बरे कि हमहू जान लिया पब्लिक के नौकर। पब्लिक के नौकर ही। काहे बिना कि पब्लिक के कॉमेडी बनाई थे, दिखाई थे, हमका उ देखाउब जरूरी बा। बिना पब्लिक के सपोर्ट अगर ना देखाउब तो आप सब कहिए कि भैया कॉमेडी ही नहीं आवत है। तो ये बिना भैया का है ना, जान ला एक प्रकार का हमहू नौकरी न करता ही भाई, खराब ना समझत जाया। और नौकर जैसे मुँह ले है, पहले देखा आपन मुँह बढ़िया से एकदम बनावा नौकर खान। का भैया रे? हैं? नहीं, चला ठीक है भाई, सही है, मुँह ना सही है, तनी टेढ़ है बस। ज्यादा ना बोला ना करा, बता देते हैं। भैया रे, हमरे मुँह बहुत कमेंट करत हैं, का हम इनसे खराब है का, जोन हमरे मुँह कमेंट हरदम करत रहते हैं? अरे वही है भैया रे। पता भैया रे, बियाह में गएन देखे, देखते मन तुरंते एकदम पसंद कर लेन। अब ताना मारत हैं, का अब खराब होइ गए, उहे रहे जोन 4 साल पहले रहे हम। तो फिर? 4 साल पहले रही भैया, ये सुजुकी, का बोलत है, सुजुकी गाड़ी, अब वही होइ गई यहाँ का फॉर्च्यूनर। तो हम मार देब ना तो सही हो जाबे, ये जान ले। भैया पहले रही बिक्की, पातर के टिटहरी है, अब वही फॉर्च्यूनर। भैया खाए में मतलब तेज ही ना, यही से इनके ज्यादा गुस्सा लागत है। ठीक भैया, और आगे के वीडियो दिखाते हैं, प्रेम के वीडियो शूट हो जात बा। गुन्नू के पापा के बन गया बाटे, तो प्रेम के अब हमरे ना शूट हो जात बा। ऐसे होत हम। हो रही हो। इहे वहाँ एक इहे वहाँ। जब ढेर गुस्सा लागत हमरे तो ऐसे करी। बात है ने। का बा, क्लिपिया तैयार होई है कि ना बे? रेडी है। सबका कमी ढेरी जाती है, केकरे अंदर से। स्क्रिप्ट। तो भैया, आप सबको हम सत्यम भैया के दिखाते ही। इस सत्यम भैया ना ज्यादा हमारे सबके ओ, वीडियो बनवे जाता है, आँख मारे वाली। कौन वीडियो बनावे सत्यम भैया? अबे पता ना, लीक होई जी, बताइ देउ कि? हाँ, पहले बता दे, लीक होई क्या है? ज्यादा चले। तो मने देखिए, कहिए कौन वीडियो बनाए हैं, देखी, अच्छा लागे जरूर। हाँ। ये वाली। कमेंट आँख मारे। सब देखबो करे, चैनलो सब जानत है। चैनलो सब जानत है। का इनका जो जानत, हमका ना जानत है। अरे कुछ मान ला नया होए और फ्रेंड्स होए, ना जानत है तो। और का? इनके कैमरा में बहुत नीक लागत है। अरे। अरे, हमार मोबाइल ये नीक बिया ना, ये भी ना। 7000 मोबाइल लिया ही। कौनो जरूरी हो बताओ? आईफोन है भैया रे, इनका कहा है? हम आईफोन है हमारे। ठीक है, सब मतलब जौन जब जाए उहे सही है। हाँ। फोन तो फोन चलावे के तो हइये बा, बातें तो करे के बा। और का? तो फिर कौनो जरूरी में पैसा ढेर के फंसाओ? सही है। हमारी खान न पगला चाहिए। चला। ए, इन हमरे दीदी। हाँ, काहे से हमका सब चिन्हबे ना करते, पैसे देखावत। चला ठीक है, चला पहले सील ले, फिर बाद में बने वीडियो, है। हेलो गाइस, फिर ये चला ठीक। उनका दिखाई दा अंगुरी चबाए वाले का। बहुत चुरकावा है। इतनी घोर बेइज्जती। ये हैं इनके भैया। ए हमरे एकलौता भैया, एकलौता। अरे ना, एक तो और। इकलौता, दुई लौता है, दुई लौता। दुई लौता है। एकलौता हाँ, ना। नहीं, एक ही और, हाँ। हाँ। चलो ठीक है भैया रे। अगर प्रिंसुआ वीडियो देखत होए ना, फोन करे संजय के। ए हमरे गुन्नू रानी, गुन्नू। जितनी बड़ी अपना है, ज्यादा बड़ा बैटा उठाए। या, जितनी बड़ी है ना बाटे ना, उससे बड़ा बैट बा इनके। वाह। चक्कर आवता है। डांस होता। कैमरा देख। कौन बात है? बात यही रही यार, जौन हुआँ के मलकिन रही ना, हाँ, हाँ। उनका लइके भागे है यार हम, और गए पकड़ी। कहो? हाँ, वो कुटाई भाई, वो कुटाई भाई। वे तो हम सोची तू कैसे पिटाई ना आवे तोहार। अरे पिटाई भाई, है बे नौकर ही रहुआ, मतलब नौकर रहे हैं हम। तू जौन आटा है, भेड़ी होए शेर के शिकार करबे त का होए? अरे यार, असल में मलकिन यार बहुत नंबर एक के रही, हमका हियाँ निकाल लाई चली तो जौन आटे पैसो वैसो नहीं सब रखत रही ना। अच्छा। हाँ, अरे विदेश में खाता रहन उनका। अबे?